भतरा काटी, भतरा काटी ना आए, हमार जियब दुश्वार कइ दिहे हैं, जियब दुश्वार कइ दिहे हैं, भतरा काटी नहीं आए आए। का जानी कौने दलिद्दर एक बिटिया रहीन है, आए आए बस गईन, आए आए बस गईन। तीन मिला हैं, तीन के तीनों, तीनों वैसे हैं, हमें एक्को ना जिए देती हैं एक्को। अब हम घर दुआर छोड़ के भाग जात है, अपन रहें, नहीं घर दुआर लेके, अब हम हो जात है अपन नैहरे रहबे। ए, जौन हमरे दहिजरन के पुतवे हैं, दहिजरन के पुतवे, कुल वहन के कहे में लग गहन, कुल हे बनवरिया दहिजरा के पूत, बनवरिया दहिजरा के पूत, वही के कहे मोटकी के चलात है, मोटकी के कहे चलात है दहिजरा के पुतवा। ए, हमार जियब दुसवार एन्नेन कई दिहे हैं, कुल मिला, कुल मिला हमार जियब दुसवार कई दिहे हैं, हम जी ना पावत है एन्नेन के मारे। ले खेत बारी दहिजरा के पूते लेइहें। अब मऊ चलत हई वहीं से कुल बेच बाच देब, अपन वहीं बैठ के खाब। लेइहें, लेइहें जौन सब गज्जा उड़ावत हैं बैठ बैठ। हमरेन में गज्जा उड़ावत हैं, हमहिन से मारे हैं, नरकौ करे हैं, इनके से हमार जियब दुसवार कई दिहे हैं। चलत हई भैया, चलत हई, जब तक नैहरे ठेकान लागे रहब, न नैहरे ठेकान लागे, हमहू जाबे अपन कहूँ अयोध्या, अयोध्या में अपन वहीं रहबे, वहीं का करबे, रह के अपन जिंदगी बितावे के बा, जिंदगी बितावे को भैया अपन अयोध्या में रहब, वहीं कुछ ना कुछ फूल माला बेचब, कुछ तो करबे करब, का करबे अब, अब का करब, अब इन्हन के लखब, इन्हन के लखी हम कुछ ना कह पाइब, इन्हन के जाती हम उपवास कइ लेब, उपवास, चार चार दिन से हम खाना ना पाए है, इन्हन मारे हैं एकदम हमार जिंदगी नरक कइ दिहे हैं। हे अम्मा, हे, हे अम्मा, अरे कहाँ जात हो? अम्मा, तू कहाँ गठरी मोठरी धइ के निकरी हयू? अरे तनी पिछवा घूमा, पिछवा, पिछवा घूमा, देखा ये तहार पतोहिया बलावत ब्या, तू कहाँ निकरी हो गठरी मोठरी धइ के? अरे तंची घूमबू? लागत बा, लागत बुढ़िया रिसियाई गे। ए, कल्हिया उन्हें जिज्जी, उन्हें जिज्जी बुढ़िया बिगड़ गया रहीन है, बतावा, 2 दिन से बुढ़िया खाना ना खाए बा, एक दिन झगड़ा हो गया दखिनहा से, और काल जिज्जी बिगड़ गईन। हमें लागत बुढ़िया रिसियाई कि जाति बजाई मनाई, ना तो कुल काम बिगड़ जाए। हे अम्मा हे, कहाँ रिसियाई के जाती है अम्मा? अरे तू ना रहबो तो हमरे लोग का निक ना लागे अम्मा, बिना तोहरे घरा कैसे लागे? दुअरवा बैठी रहत हो, हमरे सब देखी थे अम्मा बैठी हैं, बहुत सुंदर लागत है अम्मा, जीव आनंद होइ जात है जीव। अरे तू रिसियाई के ना जाए अम्मा, तू चली जाबू तो जान ला हमरे सब रह ना पाइब। भतरा काटिन आए हैं, जले पे नमक छिड़के, नमक छिड़के आए हैं भतरा काटिन। ए, तब तो खाना देखो, खाना न देइहें, पानी न देइहें, टिपोसी बोलिहें, आज यहाँ नमक छिड़के जले पे। कै भतरा काटिन के देख लिया, दलिद्दरे के बिटिया। का है रे ललकी, का है हमरे पीछे परी है, का है? हम जात है रिसिया के नैहरे, और हमें केहू रोकत ना जाए, हम केहू के रोके रुके वाली ना है। तोरे सब हमें भूज ना आए हो, भूज। अब देखी तो लोग का मजा। लिहा, लिहा मजा जितना ले पावत जाए, तो लोग का हम मजा लेवाइब, ले जाया मजा। अरे अम्मा, अम्मा बड़की जिज्जी वैसे हैं, काव कही बड़की जिज्जी का। जाए दा अम्मा, हम ना कुछ बोले है। बड़की जिज्जी जाए दा, एक दाई अम्मा गलती माफ कइ दा। एक दाई अम्मा, एक दाई देखा सब अपने पतोही बिटिया के ना इतना गलती लेत है, सब माफ कइ देत है। एक दाई अम्मा, रहे दे, एक दाई भुलाई जा, जान ला कुछ ना कहे हैं। नाई तोरे सभी अब रहत जा, अब हमें रहे के ना बा तोरे सबके घरे में। तोरे सब रहत जा, रहत जा ही अपन बैठत जा, ओलत जा, काव करे के बा, काव करे के बा। हे अम्मा ना मनबू, अम्मा रहाई दा। करा अम्मा, अम्मा, करा अम्मा, अम्मा। ये सब ना, जय जनी हउ, सब वैसे हउ, एको जनी ना कहे लायक हउ। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी गजब होई गे, गजब। अरे बूढ़ा रिसियाए चली गई नैहरे। अरे जिज्जी चला रस्तवा में बहिन हई रोक ले, ना तो चली गई है ना, अनर्थ होई जाए, अनर्थ जिज्जी, अनर्थ होई जाए। कहूँ बुढ़िया के मनम न आई जाए, खेतवा बरिया न बेच दे जिज्जी। अरे मोर जिज्जी तब काव रह जाए कुछ ना। चला रोका चला। अरे ललका, सही सही बुढ़िया गई रिसियाई के। अरे मोर बहिनी, काव हम कहे रहेन है, कलिया उहे गुस्सा लगवाए रही, दुई बात बोल देहे रहेन। अरे वही ताई रिसियाई के बुढ़िया। अरे चला मनावा, चला जिज्जी, गई बुढ़िया रिसियाई के, नाहीं ते अब्बे कहूँ चली जाए, मनाऊ न पइबू। हमरे त जिज्जी डेरिया लागत बा, कहूँ बुढ़िया खेतवा बरिया न बेच दे, जान ले अपने सभे केथुअम न होई। अरे चला, चला, चल ललकी, चल, चल जल्दी मनाई जाए। देखत है का हम कहि रहेन इतना बड़ी बात, जौन रिसियाई चली गईन बुढ़ंचा पुढ़ंचा। हमरे सबका होए जौने पहिए हरदम बोलत रहिए, अपना तनी से बोल दे, रिसियाई कोहाँ चल परिहे। करे हे मोटकी हे, गदहिया भैंसिया, का जनी कहाँ से भैंस बैठाई रही है कि हमरे जिंदगी में आइ के नरक बनाई रही। का रे हमारा माई कहाँ गई रे? तोरी जाति मोटकी गदहिया रिसियान है। तोरी जाति, तोरी जाति मोटका हम अपने माई सेवा परवरिश ना कर पाए कहियो। जब हमार माई कहत हिन उहो ना सुन पाई तो मोटका तोहरी जाति, तोहरी जाति मोटका कुल भा बाटै। हमार माई रिसियाए कहूँ गईन। जा हमरे माई मनाए के लेके आऊ, नाहीं तो मोटका बताइबे आज तहार गदहियऊ। मोटका, मोटका गदहिया ई भैंसिया, जब से आई बे हमरे माई खाब ना देख पाए बा खाब, ना हमार खाब देख पावे, ना हमरे माई के। अपना खाए खाए मोटाए मोटाए भैंसी होत ब्या, ना चल पावे, ना उठ पावे, ना बैठ पावे। जब ही लागे मनाए के लेके आव हमरे माई का। हम काव के दहिजरू के पुतऊ जवन हम्मे मोटका गदहियऊ बनवत है। दहिजरू के पुतऊ तहार माई रिसियानी त हम ओमे का जनी काव के हन। जब तहार माई बोलत हिन तब तोहरे ना सुनात है, तोहरे ना सुनात, तोहरे काने में तेल डार उठात है, और जब हम बोल दे तो तोहरे सुनाई जात है। माई के अपने सुनात है को दाए। हे जिज्जी, हे जिज्जी, बहस ना करा, चला, चला, चला ना, बुढ़िया निकल जाए। चल, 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 चल जल्दी ललकी, चल। हे अम्मा, हे रिसियाइ के ना जाए अम्मा, अगर तू चली जाबू तो घरा निक ना लागे, हमरे सब कैसे रहब? अरे अम्मा, का जनी काव कलियाँ भरा है कि हमार मूड़ पिरात रहा, हम तो बोल देहु, और दुई बात हमहू सुनाई देहे अम्मा, अब ना कहियो सुनाइब, कुछ ना सुनाइब। हाँ अम्मा, मान जा, मान जा अम्मा, बड़की जिज्जी का ना कुछ कहिए, बड़की जिज्जी बहुते बोले है अम्मा, बहुते बोले है। अब ना जा अम्मा, ना जा, लौट चला अम्मा, लौट चला घरा। नाही, हम लौटब ना। तोहने मारे है, हमार जान खाई ले है, जान खाई ले है, तीन मिला है, तीनों हमें मारे हो, बिवाई ले है। अब हम लौटब ना, अपने नैहरे जाब। तोहने के साथे हम ना, हमार गुजर बसर ना होई, तोहने के साथे रह ना पाइब। ए अम्मा, ऐसन बात ना कहा, अब हमरे सब कुछ ना कहबे अम्मा। हे अम्मा, तोहरे गोड़े गिरत है, अब जा ना अम्मा, जा ना अम्मा, अब ऐसन गलती कहियो ना करब। आज कहि देहे अम्मा, अब कहियो कुछ ना कहब, अब आज मान जा। अच्छा ठीक बा, ठीक बा पतोहिया, ठीक बा, उठ, उठ रहे दे, अब आज जाब ना, जाब ना पतोहिया। है तहीं तो हमार पतोहिया है, बिगड़बो करत है, मनबो करत है, कुल करत है, जाब ना। जितना जने हमार वीडियो देखत होया भैया, सबका नमस्कार, सबका नमस्कार भैया, और लाइक शेयर सब्सक्राइब कइ दिहा। धन्यवाद।